अरे बापा रे, चली गए खेते में, सब काटत हैं, बड़ा घाम लग गए, पियास लाग बे। हे दुलहिन, दुलहिन, तनकी पानी दत। पता न कहाँ बिजी हैं, ना समझ में आवत, कवन काम अटका बा अंदर मा। सुनत हऊ कि नाय? का अम्मा? तै पानी लियावा, पियास लाग बा। चिल्लात रहत हो फुटहा बाजा यस, पानी लियावा, पानी लियावा। ला पानी। पानी देत हऊ, जवाब कम लगावा कर, समझू? अच्छा, पी ल मनई ने, जांगर जरी का नलका नाय देखे हऊ, चला के पी ले आई। अच्छा। बियाह कर लिया है तो एकर का मतलब है, दिन रात पानी ही मांगी है, और कुछ ना है हमें काम। अब ये नहिल बा हमरे, अब चाहे नीक बोलें चाहे खराब बोलें, इनकर सुनही के परे। ये हैं एक पतोह, दू चार ठे रही होतिन, नीक नेवर जौन बोलतिन ना, तो दूसर तो सुनत हमार कि ना सुनत। चावल दे ले आगे तो कहिए कि रोटिये दे, चावल ना खावे, और गेहूं बनवे के बाटे तो आहिन ऊपर ही सोहरावे। का भा हो? सुनत ना का अम्मा, हम का बोलत है? नाय सुनत है, बा का है? कैसन ऊपर ही लेके बैठी है? तोहे काल्हे बताए रहे ना, आटा नाय बाटे, गेहूं बनाई दे। अच्छा। ला गेहूं बनवा। हम गेहूं बनाई तब रोटी मिले ना। हमार बाबू सास ननद हेर के बिना शादी किए हैं, ताकि हमरे बिटिया गेहूं चाउर ना बनवाए के होए। अच्छा। और तू जवन है घरे घरे खाली घूमबो ही ना, काबू चाउर गेहूं बनाई दे, बनवा गेहूं। अच्छा बहू, एक बात कही, तोहे हम शादी करके लिया ही अपने सुख करे बिना कि हम तोहरे रहत बा, हम दाना बनाई, रोटी बनाई, तब ठीक बा? काऊ कहू? अरे पूछत त हई, तू सब बाटू तबो हम दाना बनाई, तब रोटी हमें मिले? हम सब है खातू ना आए, 10 बजे त नहाई के आए के बैठ जात हो, दुई कवर पाई त मार लेत। अच्छा बस, काहे से तू उल्टा सीधा जवाब हरदम लगावत हो? जा, जा, हम बनवत हई। जा, ना गरी कुल करे खोई ने, त हमें अलगाए दे, तोहे बहुत ज्यादा पाड़ होई गई है ते। गेहूं चाउर तो हम ज्यादा खात हई। अब यही कुल बोलबू। अलगाए दे ना। हाँ, अलगाए दे। पहुँचत बारे में ये अलगौजिए। हमार दुल्हा कमाए कमाए देबा हुआ, गठिया गठिया धरता हुआ, और अलगावे भी ने कहत हई, त मुँह बनवत हई। जा। झट से बने के दे, लाइट आए पीसे। इनकर सब कितना बड़ा दावा होई गया बा, हम बनाई के देई तबे पीसी ही। ले जाई, दे दे पीसे, बनी गे। अरे बापा रे। हाँ माई, हे आलू आलू बोआत बाटे, तनिके तू आपन खाए पिए के ध्यान देहे जावा करा। हे दुलहिन, हला। हाँ? पहिले खियाल करा त माई से बाद में बतियावा। ले जा आटा पीस ले, हम जाते धान काटे, समझू? आई गयो डिस्टर्ब कराए, बतियात रही तो चली आई है। इन्हें जन काऊ नहीं बेकार बतियात है, काऊ ना है। अरे हम धई दे, बताई देन, जाते धान काटे, बतिया ले, ले जा आटा पीसा। पीस नहीं पावत हो रच के, आई हो बतावे। अरे माई चुप रहो, हमार बूढ़ा है, इतनी जवान के है, नहीं के हथिन तनिके घर घंटी में लगा के पीस दे, जैसे लागत बाटे जाता से पीसी है। काहे कम बोला करी, खातिर नहीं क्या? खाए लागत हिन, कहत हिन दुई रोटी और दे। अच्छा रखा, तोहू बतियाई ले नाई बे, वही बूढ़े कोर से बोलत हो। इन्हें कहबू कि जवान है, रची कुछ काम करें। धई चली गइन। चली अब हम एका पीसी। इतनल गेहूं बाटे, दके एका जाए घर घंटी खोले लगावे। बूढ़ा तो गई हो धान काटे ने, जा धनवई काटे। अब यहीं पराई रहे, हम हटाए थोड़ी। बतावा, हमरे लड़कन के ते कब आवा नदी गाड़ू, आवा, आवा नदी गाड़ू। हे अम्मा, हे। का दुल्हन? हाउ जाओ रमेशवा नदिया गाड़े, आवा नदी गाड़ू ही फैसला हो जाए, आवा। वही कन जात रहा, हम अपने दुआरे झाड़ू मारत है। हाँ। कहत इतना बढ़िया हम स्प्रे छिड़के है, कपड़ा प्रेस के बाजारे जात रहे, हमरे ऊपर गर्दा उड़ाए दो। तो का करे, जब तू झाड़ुआ मारत रहो, तो का चौकवा से आई गन तो अपने सामानवा? चल पूछे। पागल है। ई नदी का गड़क मन पड़ गया बा। हमें अकेल पाए हो तो मार गिराए दे हो। चला, चला। हमरे मोहारे पे आई बजिंदा बाबा। बोलाए, बोलाए तो अपने माता जी के, देखी का कइ लेथिन तोहार माई। चला अम्मा, कैसे धमकी देत हन? करे हे ना दिखे गाड़े, का आए रहे मेरे दुआर में? का रे बुढ़िया, का बोलत है हमें? फालतू ना, इतना ना मन बढ़ाई। आया जुतल्ली पहिर के यहाँ जात है, पतोह हमार झाड़ू मारत है, तोहरे गर्दा लागत है। हमरे ऊपर झाड़ू मार दिन, गर्दा चला के हम सज बज बराते जात रहेंगे। अरे तू जहाजी से उड़त के जावा करा, गौंवा में से जाना। तोहरे गर्दा जात रहा ना, तो तू चकरोट पार कइ गा होता। तू का हमरे दुआर में आए रहा, का लेवे आए रहा? तो दुआरे के न जाए, रास्ता हो, तोहर दुआर ना हो। रास्ता है, गर्दा पाई के चले। मारे है सेंट, गमकावत है, हमरे पतोह के देखावे आए रहा। तोरे पतोह ना देखावे आए रहे, हम सेंट मार बराते जात रहे। का तू अम्मा ना? तोहर बहुत मन बढ़ावे ना। बोला रे, बोला अपने लड़के के बोलाई, आज इनका नस ढील कराई दे। कहतू अम्मा ने मारे तनिए फाट जात मोटका के, का जानी केहन चला आवत हमरे दुआरे। इतना ना मन बढ़ाई। अब्बे हम दोनों लड़कन बोलावत है, तोहार टंगरी फाड़ देई। माता जी, ऐसा काम जिन करें, गलती होई कि मानत है, अब ऐसा ना कहब। नहीं, तू बहुत अपना स्टैंडर्ड बनबे करत हम जाते हैं, मैं जहाँ जाए दे। आज बोल दिया ना, आजो के बाद ऐसन बात बोला ना, हमने खुदै ही झुला के तोहे लथेर दे। ठीक बा, आज के बाद हम कहूँ कुछ नहीं बोलब, हम जाते हैं। हाँ, जा, चला जा, जबान सोच के। चल रे। ऐरू गैरू समझे रहन। अच्छा दुलहिन। हाँ? अगर हम ना आए होइत, तो नदी गड़ तोहे मारो देत। उ का मार देतै? हमरा चौ हम जोगवत रहे, सास ससुर साथे है, अब्बे देश दुनिया का कहे, जैसे लागत बाटे पहाड़ थाम लो आई गयो ते। अच्छा चला, तू पोसी ना आई हो, चला। का पोसी माने? दुनिया के सास सहारा पतोह देत हन, तू नोखे दे दिहे हो। चला, कौनो बात ना आई, आवा। बुढ़ना आई हइन हमें बतावै। आय, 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 अरे माई, अरे माई, हमरे अचानक से का होइ गया? आय, ई तो अखिए से तकात ही नाहीं बा, बन्ने जड़ात बा। अरे बहू, हाँ। तोहरे का होइ गया? अरे अम्मा, हाँ? बहुत तेज हमरे ठंडी लागत बा। अरे, ई तो बड़ा जोर बुखार बा। सुता, सुता, सुता। अरे अम्मा, का करी? सुता, हम दवाई ले आवत हई, बुखार उतर जाए। अरे बाप रे बाप। अरे अम्मा, गोड़वा हथवा कुल बहुत दर्द करत बा। तू हमरे रहत पे घबरा जिन, हम दवाई ले आवत हई, अब तोहर हम इंतजाम करत हई, तू घबरा जिन। हे अम्मा, रची मुड़वा दबाई दे तू। रुक जा, आवत हई, कपड़ा लेत आई तोहे पहले। आय माई। अरे दुलहिन, आय माई। कहरा जिन, कहरा जिन, अबे बुखार उतर जात है। अरे बाप रे, बड़ा जोर बुखार बा। हाँ। पट्टी धर के टैबलेट के काम करबू का? नाही, बुखरवा उतर जाए, बड़ा तेज बुखार बा तोहरे। ये रखे रहा, हम दवाई लेके आवत हई। हाँ। ई तो जैसे मुड़वे फाट के निकल जाए। अरे राम, का करी? अरे राम, का करी? अरे माई, का होई हमरे? अरे माई, का होई हमरे? आय, अरे राम, इतना तेज मूड़ फाटत बा। अरे, अरे, दुलहिन। हाँ, अम्मा। ला दवाई खा जल्दी, ला दवाई खा। अम्मा, पानी पकड़ा। तनिके निकार दे दे हो तू, अम्मा, दवाइया। अच्छा, अच्छा, दा निकार दे। रहा दे, हम निकाल लेत है। अच्छा, निकाल ला। पानी। पी लो। सोई जा, सोई जा। सोई जा ना भाई, उल्टी उल्टी होए ना तो दवाइयो न पचे। कवन दवाई लियाऊ हो, बड़ी कड़वी बाटे। अरे बहिनी, जौन ओइ दिनवा हमार बोखरवा आई रहा ना, उहे दवाइया रखे रहे। अरे डेटा तो नाई देखे, एक्सपायर तो नाई बे? नहीं, नहीं, अबे तीने चार दिन भा हमार तबीयत खराब रही, दवाई आई। गंवार बूढ़ा, अब ऐसी दवाई जिन धो भी ने देखाए, लिया के दे धो। ये तो मान लो सही रहे कि हम मारू नहीं बू, तू पकड़ा लेके जा। नाही, हम जानत हई, हमरो बुखार आए रहा, हमार दवाई हो गई। ला पानी लेके जा। तनिके गरम गरम चाय बनाई दहु अम्मा। चला, त ठीक है, सोवा, बनवत है चाय। सोवा। हे भगवान। बुखार उतर जात, ओढ़ाई दे क्या? नाही बे, आराम हो जाए बे, उठत है। अच्छा, आराम करा। 5 साल बाद घरे चलत है और अच्छे से काम धंधा करू और मम्मी के ख्याल रखू, ठीक बा? ठीक है। हाँ, और जितना कहा उतना सुन लू। ठीक है। आवा जल्दी जल्दी। बैठा। अरे दुलहिन, हम कब से वेट करत रहे तोहार लोग के। पालागी माई। खुश रहा भैया, खुश रहा, बैठा, बैठा। कैसी हैं आप? ठीक है भैया, 5 साल तू सब लौटत गया है, ये तोहार इंतजार करत करत हमार आँख खड़ा रह गई। कहे हमार छोटकी दुलहिन पता न कहिए गई हैं, कैसे हैं, कैसे ना है, गाड़ी पर से उतरिन कि ना उतरिन। हम इहे इंतजार कब से करत करत नहीं, हम लोग अच्छे से आ गए। अच्छा, अच्छा, ठीक है। ठीक रहू ना? लेट रहा मम्मी ट्रेन में। अच्छा, अच्छा। हाँ, नहीं तो कब्बे आई होई। हाँ, हाँ। हे दुलहिन। और तबीयत भी ठीक है आपकी? हाँ, हाँ, हमार तबीयत ठीक है। तू ठीक रहू ना? हाँ, हाँ, हम ठीक हैं। निनका ठीक है ना? हाँ। अच्छा, अच्छा। बड़की दुलहिन। का रे माई? हाँ भैया। दुबराई गए मजे के। तोहरा सब टेंशनवा हमें ज्यादा रही है। खाना वाना नाहीं पावत रहे का? खाना बहुत खात रहे बेटवा। अब जब लड़किया बाहर बाटे है तो ओकर टेंशन हमें रहबे करे। हाँ माई, सही कहत है। अच्छा, अच्छा। तो ई नाई, हाँ। भौजी रही न, देखभाल नाई करत रही का? नाई करत रहीन। हे दुलहिन, जल्दी आवा, पनिया लइके, छोटकी दुलहिन आई हैं। नमस्ते भाभी। खुश रहा, खुश रहा, बैठा, बैठा, बैठा। बैठा, ला पानी पिया। पालागी भाभी। खुश रहा। मजे के रुपया ले आए होबा कमाई के। रुपया? हाँ। रुपया कहाँ, काम धंधा चलते ना बाटे, त कहाँ से लेके आई पैसा? बैठ जा, बैठ जा। देखत हौ, इतना दिन तोहार देवरान आई हैं, हाल चाल पूछा, प्रेम से पानी दाना करावा, एकरे बाद अब तोहार हेल्प तो करबै करिहीं। वही तोहार कमाई नाहीं भई छोटकू ने, तो यही धनवे नाहीं पैदा भवा। हाँ? हाँ। धान नाहीं पैदा भवा? का रे माई, लगाए नाहीं रहे का धनवा वनवा? धनवा लाग बा भैया, धनवा लाग बाटे, जानत है, भौजाई हईन। अच्छा। हाँ, बेंग बोलत हईन, तू कमाई के ना लिया, धान ना देइहीं। अरे तो भेजत रहे तो न माई। भेजत त रहबै किया, भौजाई आपन असर ना छोड़तीन। अरे दुलहिन, का बैठ के लखत हऊ? जा तुन चहिया बनाए आवा। जवन एक कोहा मारे बाटू मठवा, उहे लिया के दे, ढकस ले। इनकर नौकरानी है क्या, चली चाय बने के दे दे। ज्यादा तोहरे हमही टेंशन बा, अलगे कई धमका बा, आई हन बनइहैं कि यहीं तो आए। दाल चावल बनाए दे भौजी। दाल चावल, आई हन दाल चावल खाए। होटले पर से मंगाइल ना, हमरे खुदे अबे बेरामे से उठे है। अरे हमरे हिम्मत नाहीं बा। घरे आए है, अब घरे खाना खाब कि होटल खाना खाबे? गैस खतम होई गई, चली चूल्हा फूकी क्या? अब हम आइए तब तोहार गैस खतम होइए। गैस तो खतम होई गई बा। देख ले माई। आ देखत हई हम तो भैया। कहे कमाई दोनों जने आवत है, मारे बेक, मारे बेक उतरबा, साड़ी पलटत पलटत हमार जीव भी आई जाए, लागे कि हम शोरूमे में पलटत है। और जस बाटा तू सबने कुछ लियाया नाहीं हमका। ए बूढ़ा इतना बखान, इतना बखान कह रही है, आए छोटकी, आए छोटकी, हमें साड़ी लियाए, लियाए, लियाए। छोटकी कुछ नाहीं लियाए। ज्यादा कम बोला, लियाए के इनका तनकी मान सम्मान दा, खाना पानी दा। तेल से उनकर गोड़ दबाई देइत हम। और तोहरा? ए, खाना पानी दे, इतना ही बहुत बा, तो गोड़ काउ दबाई? खाना पानी दे, जोन्हरी रोटी पोहे नमक दे खाबू। हमें लगा ढंग से खाना पानी ना देत रहो और एकरे के बाद देखा दुबराई गई। हाँ, तभी मम्मी जी दुबली हो गई हैं। हाँ, खाना ना देती ही नहीं थी। अब आई है ना कि सुबह पीस के दो, तोहार मम्मी हाथी हो जाई हैं। हाँ, करेंगे सेवा, आए हैं तो। अपनो दुल्हा के साथे टहर्रा मारत हईन, चिड़ियाघर घूमत हईन, हॉस्टल आन तान दकहाँ दकहाँ जात हईन। और हम ही गोबरे पानी मरी, आई हन बतावत हन मम्मी दुबली हो गई हैं। का करी दुबली हो गई हैं त कीचड़ छोप दे क्या? चला तब ना तू करबू तो हमार यही करे सेवा। अरे तू आई गया ना दोनों जने, अब दोनों जने अम्मा के लेके रहा मोटवावा, अब हम अलगाब। हाँ, तब तू चाहत हो कि तू अलग होइए, तू खुदे चाहत हो। दुई रोटी संतुष्ट खा, कैसन छोटका बोलत नाई हो, गवई गौस रहत हूँ। अरे बहनी, तू तो चिल्लाई ना हो, इतना दिन बाद छोटकी पतोह आए, ओकर सेवा बर्दाश्त करे, ओके खाना पानी दे के, तू तो झार इनावत हो, काउ बोले हमार छोटकी दुल्हन। अरे तोहार छोटकी सोचत हो कब राइस पाई हम मस्की, काउ बोले? अरे बहनी, जा तुन खाना पानी लिया के दा। बैठी ने रहा देबू तू, बहुत महान हो, कहन लिया के दे दे तू, हमरे बस के नाई बे। गुड़ पानी दे दे, बहुत दे दे, अब हमें तू अलगाए दे बस। अरे बहनी, अरे बहनी रे, देखते तोरे पाथर पानी पड़ गया। गोरका देखे हो, बहुत हुकुम चलाए हो। इतना दिन से अकेले फैलिन ना, इन्हें बड़ा मजा रहा, तोहे देखते ही भरे में जर गए। अब हम आ गए ना, आपकी सेवा करेंगे। क्यों मम्मी जी, आप इनके साथ कैसे रहती? इतना ये लड़ रही हैं आपसे, कैसे आपका ध्यान देती हैं ये? अरे बिटिया, हमार जियरा ही जानत जैसे इनके साथे हम रहित है। हमेशा कहती हैं, "अलग कर दो, अलग कर दो", इससे अच्छा कर ही दीजिए अलग आप। अरे बिटिया, तू हमार साथ देतू ना, तो इन्हें हम खुदे अलगाई देई। तो हम देंगे ना, हम रहेंगे, आपकी सेवा भी करेंगे, हम आप रहेंगे, अच्छे से आपका ध्यान देंगे, परेशान मत होइए आप। बस बिटिया, अब हम बस। आ गए ना। बस हम यही चाहत रहे। चला बिटिया, हम खाना पानी तोहर सब तैयार करत हई, तू सब खा पिया। चलिए, चल रहे हैं, हम खुद ही करेंगे, आप परेशान मत होइए, अभी जान ला कि अब वो आज से अलगमई रही हैं। आवा। चलिए। रोज बूढ़ा चौराई चौराई रटे हैं। हे बड़कऊ हे। का? ओके देखू हत पिछवारे आए के तीन पाँच के है वो। का करी, चली उन्हें 75 आइटम बने खियाई क्या? हमें अलगावा। तोहे त हम 1 मिनट में अलगाई देब, तू जान ला बाल गवाई है वो। अब तोहे हम न चलाई पाई। हम डरात नाहीं अलगाई से, अलगाई हमका बहाई। सुना, अलगे रहाई के बना, जवन समझा जा ले ले, हम कुछ देवे नहीं आई। लेके अलगे रहा, हमार बेटवा त लेहा बाटू, लेके रहा। हाँ जा, बेटवा लेहे है, अहिन बेटवा वाली भाई हिन बड़की, वैसे निमहरू गाड़ू बटवे के है ना, बलगाई जाब, आराम से खाब पियब मौज करब। अरे, ई तो मजे के सुबेर होई गे, मजे के सुबेर होबे, दुनिया अपन धान काट लेत होए। अबे हम गोबर दुआर करबे, ओकरे बाद जाब खेते में। अरे राम रे, जाई जल्दी जल्दी। अरे राम, इतना सबेर होई गे। अरे राम रे, अब तो हमरी ओर बुढ़िया नाई बे, कुल काम अकेले करे के होए। निकरी, निकरी, निकरी। अरे गऊ माता, तोहे नाई चलाई नाई पावत है, आइब तब नाई चलाइब। जौन भूसा खबरे है खाई लहू। नाराज जिन हो, अम्मा खेते में चली गई, देवरान खेते में चली गई, अब हमार सारा काम कब होए? आराम से चला, खाए ले, आइब तब लगाइब। अबे लड़किया बचवे के बा। अरे राम रे, सब आपन धान काट न्यावत, अबे हमार कटहिन के बा। हे भगवान, हमें इतना जांगर दा, इतना जांगर दा कि हम काट न्याई। अब हमरे में बूढ़त हईन नाई, हमें इतना काम करे के होते। हंसियवा नाई सही बे, अलगौझी बिलगौझी जवन गंधौरी हंसिये पाई गे। का जानी क्या वो चिल्लाए लागन पड़ोसी राम। का है? अरे तोहार लड़के तख्ता पर गिर गो, मुंह फूट गो का? अरे भैया तनिकिया उठाए लेता, हम आई गया खेते में। अरे आवा अपन देखा, हम जात हई बताई दियो, ठीक बहुत बा। अरे भैया रची हेल्प कई दे, मार भैया तनी हेल्प कई दे। अरे हम जात हई, काटा चाहे कि ना आवा जा। अरे राम रे, नहिया उदहन पहुँचे नाई खेते में, वो लड़किया गिरिए। अब का करी, एक्को बोस नाई काटे, गइयो भरे के नाई काट पाए। जाई देखी। आय, आवत हई, आवत हई। अरे राम, का बताई, बड़ी सांसत बा। का भा, काहे तू सब रोत रहा? चिल्लाने तोहर मुँह मुँह पोंछ देहन का? अरे बेटा, क्या हुआ? ओठ फोड़ लेहन। बतावा का बूढ़ा काक फूट गए रहे, अलगाई गए रहत का? तनी लड़के के नाई देख ले चाहत रहा। जिरो, जिरो। जना चुप कराए देहन छोटकू, बहुत बहुत धन्य हो छोटकू। का भा? अब का करे बूढ़ा, यहीं कतौ बैठ के मजा लेत होही। अब पोती पोता दूसरे खोई गया न, खेते मत भागे के पड़ा। पता न, देखा बेटवा के हमरे, बेटवा के हमरे ओठ फूट गए। अरे राम रे, आ करा, कैसे गिरा है? का जानी कवन मरत रहा ढकेल देहेस। लड़किया के हमरे इसी गरिया तब बुढ़िया जाए। बुढ़िया मर गई क्या? लागत बा बुढ़िया के तेरही अब होए जल्दी गई। रोवा जिन, ही दुनू जने खेलत जाए ना, हम अबे काम कई के आई, ठीक बा? बोलत नाई है। भगवान उन्हें दना दन हमें दठ लड़के दे दिहे बाटेन। एक जियाइन खियाइन पाए, एक फिर रोया जिन एक्कौ जने। जानती हैं मम्मी जी, उनके बच्चे गिर गए थे, हम तो देख रहे थे, जानबूझ के नहीं उठाए, कौन उठाने जाए। धान काट रही थी, दौड़ती हुई आई, वहां से चिल्ला रहे थे, कितना गाली भी दिए हैं। हाँ, देखा, अब अलगान है ना, अब इनके बड़ा बल होइ गे बाटे है, खूब दौड़त हईन। सबेरे से उठीन है, दौड़ कोयर, दौड़ पानी, दौड़ लड़किया चली गई धान काटे। अब मजा नहीं आवत बा, ठीक बा। बहुत अच्छा किया, अलग कर दिया। अब उनको समझ में भी आएगा ना कि साथ रहने से क्या फायदा मिलता है। हाँ, तब तो कहा छोटकी के लेके चाटा ला, छोटकी के लेके चाटा। अब ऐसे ही परेशान रही। अब हमें तोहे आराम बाटे, जाए दे। इनहू रही होतिन त ही भुजतिन। झूठ है, आई गई। कहो अम्मा। का हो? अलगाई गया का हमें नो फेंक दो का? मायवा कतौ चली गई क्या? कैसन हमरे लड़किया के लिहू ना है? मनाई के नहीं, लड़किया अलगाई गई भरे देखे के परे। सुना, हम तो देखबै नहीं के है तोहार लड़किया, हम तो रहबै नहीं आई के, कहाँ गिरा का भा। अबे 1 किलो घिउ धई दे हो तो लड़के के लगे ने, तो ले चल दे तू डिब्बा सहित, और लड़के गिर के तोहार आँखें नहीं काम के है। नाही बहिनी, हम नाही देखे, आँख खूब काम करत। जब देखे होई त ना उठैबे करी, मायवा कहाँ जात बा? तोहरे नाय मायवा रहा, हमें छटकाए दू, छटक छटक। अब तो तोहरे जांगर होई गे, खूब छटकत हऊ, देखत हई सबेरवा से। अरे हम खेते बारी चली जात हई, तनिके से लड़किया नाय संभाल सकतू का? जब हमें देखे के रहा ना, तब नाय देखे तू, तब तो तोहरे पता नाय मोटाई बथत रही है। का अब हमरे लगा लेके आवत है, ओला अपन लेके जा। तब तो अलग होने के लिए परेशान थी, तो अलग कर दी मम्मी जी। अब परेशान हुई है अकेले, हम लोग क्यों देखें? बहुत टुपुर टुपुर टुपकत बाटू, इड़िंग बिड़िंग बोलत हऊ। तोहई देख के अम्मा बौरावे की है, तोहई देख के बौरानी है। देखे के है, इतना दिना नाय पोस मानो, अब करा ना पता लागे। तोहई ने काट के बांट ले, मुड़वा उनकी ओर कइ ले, गोड़वा अपनी ओर कइ देब। अगर ऐसे ही करबू दुई आँख त, ना जैसे उनका लड़किया देखत है, वैसे हमरा लड़किया देखा। सब दिन त देखे, तबो नाही, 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 का करत हऊ, का करत हऊ? अब पता चलत कि नाय? अम्मा के मतलबे नाय कुछ रहा। हमार तीन ठो लड़किया होइ गयन त देख जरतई हईन, इना कहीं से आई पके। तब उन्हों के लड़के जिन देखा ना, कहीं कौन कर देखा तू? वो तो हमार सेवा बर्दाश्त करत हईन, हमें आए हैं जब तब से एक रोटी खियावत हईन। दकाऊ वो बर्दाश्त करही, खाली टाटा बाय करही और दकाऊ करिहे। अरे भाई, तू ना समझबू, उनकर सुखा हम समझत हई। ए, सुखा समझ जा, अच्छा, हट के जा, जा, जा। महकाई देत होई, तड़का रची लगाई अरे जा, हट के जाबू। हाँ, हट के जाबे। हट के जा। क्या बहस करनी? आई हैं हमसे खाली झगड़ा करे, करे भी ना। अब अलगान हैं, पता चलत ना, हट के जा। अब बच्चे अपने भरोसे पैदा किए कि हम लोगों के भरोसे पैदा किए हैं, जो हम लोग देखें? बाटिन बूढ़ा, बोल ला, बोल ला तू, तोहौ कैसे अलगाई हैं कब, घबड़ा जिन। बूढ़ा के पोस नाय मानत रहिन, आज तू आई गया, आज छनछनात हइन, भले अलगान हइन। चला, चला, अच्छे से तू बनवा खा, हमहू तोहरे साथे आरामे से रहब। चलिए। हाँ, भूजी नाइन जई दिन रहे। का जनी केतना गर्दा बाटे। का रे, हे रे, हे। का? मार भने एक कुछ सटा कैसे चलावत हमारे मारत है रे? तोहरे मारत है, अपने मारत है। ओकरा मारा भाई, गिरा के पलटी खाई जाबू भाई। नदी गाड़ू रुक जा, अपने अम्मा के लिए क्या होता है तो तोहे बताई तो अम्मा का कहले, जो, जो, हाँ, जो। रुका रहा, रुका रहा नदी गाड़ू। जो बच्चा, जो जानत है का कहले बीते हैं। अब तो तै अलगाई गई है, तोरे में कितना पावर बा हम देख ले, तो कुछ न कह पाइबी। जो। ये ईंटा गिरा बा, इनन से कहे चौक, चौक इधर। हे अम्मा, हे! का? रमेशवा हमें आज फिर दौड़ा ले, कहत बा हमरी, और ये का करे झाड़ू ये मारत हऊ? अम्मा, चला, चला। जा हुई अपन समझा, हट जा हमरे लगे से। नाही अम्मा, चला अम्मा, नाही हम मार ना गिराए दे। जा, जा, अब तो अलगान हऊ ना, मजा आवत अरे ना। अम्मा, बहुत गंदी गंदी गारी देत बा, बर्दाश्त नाही होत अम्मा। जा हुई अपन समझा, हमरे लगा से हट जा। नाही अम्मा, चला, तो हम झटकत हऊ हमें। चला अम्मा। हमरे संगा रहू है, तोरे उखमा जाए रहा। अलगाई के रोटी बड़ी मीठ होत, खाई ले ना, जा। हे अम्मा, हमसे बहुत बड़ी गलती भई। अम्मा, तू जिन अइसन करा, अगर तू ओका ऐसे छोड़ देबू ना और हमरे ऊपर सवार होए, तोहरे ऊपर कबहू सवार होए। चला। जा, जा, ना जा। ना जाबू? नहीं। ए अम्मा, अब हम अलगे है अम्मा, लेकिन एक काम कइला अम्मा। एक रोटी देत रहू है त सकून ना मिलत रहा तोहई ने। अम्मा कहत बाटे तोर कवन पावर बा, तै अलगाई गई, तोर पावर हम जान ले, हमका हलुक समझत हे अम्मा। समझ गयू ना, अलगे के रोटी कैसन होत है? अम्मा हाथ जोड़त है, हमें एक काम कइल अम्मा, जेकरे लगे महतारी बाप रहत हन, ओकरे लगे पूरी दुनिया बा अम्मा। हे अम्मा, ना माफ करबू? हे अम्मा, हमरे अम्मा खूब समझ में आई गे। खेते में जात हई तब खेते में होत बा, घरे करत हई घरे होत। लड़कियन नहवावत धोवाई बैठाई देत, केहू देखवार ना आए रहत अम्मा। अम्मा, हम तोहे बहुत परेशान के, हमें माफ कइल अम्मा। अम्मा। ऐसे ही होत है, सास मर गई तोहरे पीछे, तू अपने घमंडई में रह गयू। अम्मा, बेराम रही, तू हमें सुई दवाई देत रहू, पानी देत रहू, तब हमार मुँह नाई सोझ होत रहा। अम्मा, अम्मा, हमें माफ करा अम्मा, हमें बहुत तकलीफ बा, नाई तोहरे अगवे हम मर जाब, हमें न माफ करबू त हमार बड़ी सांसत होत है। बहुत समझावत रहे बहिनी, सोझे रहा, सोझे रहा, लेकिन तोहार घमंड, अपने घमंडई से तोरे संगे न रहब, तोरे संगे न रहब, तोके खाना न देब, तोके पानी न देब। अब समझ में आवत अरे अम्मा हो, अम्मा उतना ही कमवा हमका खूब ढेर के लागत रहा, अब ज्यादा काम करे के होत बा, अब हमार दिमागवा खुला है अम्मा, अब हम दिमाग लगाए पाए हैं। अम्मा माफ कर दे। अम्मा माफ कर दे, जैसे छोटका का आँखी काने में ना आए है, घुघुट काढ़ के टहरत हईन, वैसे हमहू टहरब अम्मा। हाँ, वैसे तो हम सोचत रहे हैं, हमरे रहत में दुनू जनी घुघुट काढ़ के डोला, हम देखत हई है, जिम्मेदार हई, लेकिन कहाँ तू सब समझ पावत रहो। हम तोहसे न बतिये पाइब, हम जात हई। अम्मा जा जिन, हमका माफ करा, हमें एक्के मिला, तोहे बना खियाई, तोहार गोड़ दबाई, बहरवा त ना करे होए। चला ठीक हउए, चला अब से सही रहू ना, कुल माफई बा। हाँ ठीक बा अम्मा। जवन कही तवन करू, जैसे रही, रहे कही। अरे अम्मा, तू जैसे कहबू वैसे करब। अगर कहबू घाम में खड़ी रहत, हम घाम में खड़ी रहत, लेकिन अलगाने के बाद हमार बड़ी सांसत होता। हमरे लड़के के नाक बह मुँह में चली जात बा, के पछवारा ही नहीं बे। ए अम्मा, हमें माफ करा अम्मा। माफ बा, माफ बा। आपन लड़के मनई कहत है, जांघ टट्टी कइ देत हन, त जांघ ना कटाई जाए। जवन गलती किहू, जवन कुल माफई बा। चला, अब ऐसन जिन किहू। चला अम्मा, बतावा काऊ बनई?